हाँ बहन, आप सबके नमस्ते। और सब ठीक ठाक ही है ना? और सब बढ़िया है? आप जल चढ़ा उढ़ा छुट्टी पाइ गयो, तो शिवरात्रि आ, आपको व्रत होए, एक ठी कथा सुन लिया। कथा सुन लो भाई, सुनो, पूरा सुनो। आज शिवरात्रि आ, कथा सुन लिया। एक नगर में एक औरत रही भाई, उनके एक लड़का रहा, उनके नाव रहा लक्ष्मी और लड़का के नाव रहा शंभू। बहुत गरीब रहे, बहुत दुखी रहे, गरीब रहे, बहुत शंकर जी के पूजा पाठ बहुत करत रहे, शंकर जी के बहुत भक्तिन रहे, बहुत पूजा करे, पूजा करे, गरीबी बहुत रहे, पूजा करत। फिर कल दूसरे दिन शिवरात्रि पड़ गई। अब शिवरात्रि पड़ गई तो शंकर जी के मंदिर में गई भाई। गाँव के बाहर बहुत बड़ा मंदिर रहा, बहुत भारी मंदिर रहे। तो जौन पुजारी रहेन, ओहमा बहुत झाड़ू बहारू करें, बहुत साफ सफाई करें, पंडित रहेन। अब भाई मंदिर में गई तो बड़ी जबर लाइन लाग रहा है, लाइन में खड़ी होइ गई भाई। उनके नंबर, अंदर जैसे गई, अंदर जैसे गई तो पंडितऊ देखेन उनका। तब उनके देखेन थाली में से, देखत यहाँ सबके थाली में तो सारा सामान बा, हमरे थाली में तो ज्यादा फूल है, कुछ नहीं ना। अब हमार साड़ी फटी है। पंडित भाई देख लेने तो उनके साड़ी फटी। पंडित कहने थे, "तू कहाँ आया मंदिर? तू बाहर चलो, तू मंदिर पूजा करे लायक नहीं ना, तू पूजा नहीं कर सकतू, चलो बाहर।" उनका मंदिर हटाए देन, भाग भाई चली आई, दुखी होई के आई मंदिर के जीना पर बैठ के वही सीढ़ी पर पूजा कर ली, शंकर जी के पूजा करके घरे चली आई। इसे जो जब हो तब चली जाओ, वही जीना पूजा करके चली आवे, मंदिर में हलई न पावे। तो एक दिन भाई फिर भा, तब शंभू जौन है बड़ा होइ गएन भाई, अब बड़वार होइ गएन, कहे, "हमें भूख लागी है।" कहीं, "बेटा, तो खाए के का बताई, आज तो आज शिवरात्रि, ऐसा करे, आज शिवरात्रि के व्रत रखा, हमहू रखे, तुहू चलो व्रत करे, चला शंकर जी के भोले बाबा के मंदिर में पूजा कर आई।" तो मान लेन भाई बेटा, उन तो मान लेन, महतारी को चल पड़ेन पूजा करे मंदिर में शंकर जी के। शंकर जी के मंदिर में चल गए न, महतारी भाई जीना के रुक गई, पूजा करे लगी, बेटा उनको पता नहीं, चला गए मंदिर में, हल गए भाई, पूजा करे लागेन। पंडित जी की निगाह पड़ी तो कहेन, "तू कहाँ से आया?" कहेन, "के लड़का ही, बुढ़िया के लड़का?" कहेन, "हाँ, हम नहीं के लड़का ही।" कहेन, "ऐसे निकर निकर, तू का नहीं हम पूजा करे।" हम मार के भगाए देहन, भाग के चला आए। महतारी उस कहत हैं कि हमका मंदिर से पुजारी भगाए देहन, काहे के बरे भगाए देहन, हमका पूजा नहीं करे देहन, और तू ही जेना पूजा कर लेत हो। हाँ बेटवा, हाँ पूजा कर लेत हम, बहुत गरीबी नहीं ही। भगवान पता नहीं काहे के हमरे ऊपर गरीबी कर दे, हम पूजा नहीं मंदिर में कर सकित, पूजा नहीं कर सकित। पता नहीं कौन कर्म करे कि हम इतनी गरीबन होइ गई कि हम पूजा नहीं करे, हमका भगाए देत हैं मंदिर में, पूजा नहीं करे। जितना कहीं कह के भाई अब दुखी होई के चली आई घरे। आवे लागी रास्ता में शंकर जी बहुत दुखी होइ गएन, बहुत होइ गएन क्रोधित। शंकर जी आए के एक पेड़े में रास्ता पर जाए के बैठ गएन, साधु के भेलस धइ के आए के बैठ गएन भाई रास्ता में शंकर जी। तो महतारी वो चली गई, आगे बढ़ गई, बेटौन रुक गए नहीं बाबा के देख के, "बाबा का है पे मंदिर नहीं गया, पूजा हियाँ, हियाँ बैठा?" कहेन, "हाँ बेटा ऐसे बैठे।" कहेन, "आज तो भूखा होबा?" कहेन, "हाँ भूखा है ही, आज शिवरात्रि आ।" कहेन, "हाँ शिवरात्रि आ, तो मैं तो कुछ है गया नहीं ना, कुछ नहीं ना, बहुत गरीब है, बहुत कुछ नहीं ना।" कहेन, "कुछ नहीं?" कहेन, "नहीं।" कहेन, "ऐसे थैला में रखा हुआ फल, एक खाए लिया, खाए लिया, कुछ अपने महतारी के लेते जा।" भाई खाए लेन शंभू, सारा फल खाए लेन, पेट भर के खाए लेहन। खाए के महतारी के लेके जाए लागन। कहें, "रुका, रुका, ये पुटकी में चावल रखा हुआ, चावल लेते जा।" तो चावल लेके गएन, चावल लेके गएन, तो महतारी सारी बात बताए देहन कि एक साधु बाबा बैठा रहन पेड़े के, तो उनसे पूछे सारी, हम कैसे बताएन, उनसे बताए सारी अपन हाल कि हमका मंदिर में नहीं जाए देहन, ऐसे ऐसे बात भय, हमका मंदिर से भगाए देहन, हम बहुत गरीब ही, ऐसे ऐसे बात भय, चला आए भाई, बताएन सारी बात। तो आए के बताए महतारी, तो महतारी की करी, चावल पीसी, पीस के दो रोटी बनाई, दो रोटी बनाई तो शंभू के पठई, कहीं जा सके बाबा के दे आवा। तो सब लेके आएन भाई रोटी। तो कहेन, "का अब खाया नहीं, मम्मी नहीं खाई?" कहेन, "नहीं।" तो लेके आएन भाई, आधी रोटी बाबा खाए लेहन, और आधी रोटी शंभू के दे देहन, वो खाए लेहन। खाए लेहन तो कहेन, "एक रोटी ले जा, अपने महतारी के दे देहा, अब उनका बुलाए दे, कह दे, काल तोका बाबा बुलाए हैं, कुछ देवैया हैं।" कहेन, "ठीक है।" इतना कह के भाई चला आएन। आएन महतारी के ले तो कहत हैं कि बाबा हम मिल रहे न, कि एक रोटी आधी हमका देन, आधी अपना खाए लेन, कहेन, "तू खाए ले।" और कहेन, "कल अपनी महतारी के बुलाए ला, उनका कुछ देबे।" अब ऐसे बात, सारी बात बताएन भाई, तो महतारी हो गई भाई बाबा के लेके, बाबा से प्रणाम करी, "हाँ बाबा, का है आपके पास आए ही, कौन हुक्म है?" तो कहेन, "ऐसा है, हम तोका कुछ दे वाला ही। ये देखे न, एक ठी गाय कहेन देत ही बछड़ा सहित, ये गाय तू ले जा रखा, दूध दे, बहुत दुखी है, ले जाई है यही पाला।" तो भाई गाय लेके चली आई, गाय लेके चली आई, ओके दूध लाई, इतना दूध दे लाग, इतना कि इतना उनके डेयरी खुल गए। सारा गाँव के मनई ले जाए लागेन दूध। जे दूध उ पिए, सारा दुख दूर दलिंदर दूर होइ जाए, तो ओकरे गरह कट जाए, सब ठीक होइ जाए, जे बीमार रहे उहो ठीक होइ जाए। दूध ले जाए तो पंडितो आएन भाई, दूध लेहन, दूध लेके पेन पंडित, पी के पंडित के शरीर में खजुली मचि गए। तो पंडित आइ के कहत हैं, "कौन दूध हा देहु, हमरे खजुली मचि गए?" भाई बोलेन तो सारा गाँव इकट्ठा होइ गया कि सारा दूध तो सब पियत है, नीक होइ जात है, तोरे खजुली मचि गए, कौन करम तू करे अहा? तू जा जौन करम करे, अपन करम भोगा, दूध तन के बहुत बढ़िया बा, दूध इनके दूध में कमी नहीं ना। भाई चला गएन पंडित, दुखी होइ के रोवे लागेन, मंदिर के गएन, कहेन, "हे भगवान, कौन करम करे यही कि हमरे ऊपर इतना विपत आइ गई कि हम दूध पी ले, मेरे खजुली मचि गए, कौन पाप आ करे यही?" तो शंकर भगवान प्रगट होइ गएन, कहेन, "ऐसा है, मंदिर में एक लड़का आइस, तोका तू मार के भगाए देहा हा। महतारी आइस, जिन्हें पूजा करके रोज चली जात रही, तो सब पाप कहाँ के जाई, तोहरे न ऊपर उतरे। अब तू जौन करम करे है, उहे भोगा, उहे तू करम करबे, उहे भोगबे।" अब वही करम करेन भोगे लागेन। अब वही महतारी तो बड़वार होइ गइन भाई, दूधे के डेयरी, दूधे से बहुत बड़ मनई, बहुत धन दौलत होइ गए, बहुत खुशी अच्छी तरह से रहे लागेन। तो पूरा होइ गया। जय शंकर जी भगवान की जय। बाय बाय, अगले वीडियो में कल फिर मिलब।